इनकर देखा, राज पाए हइन, 12 बजे ले सोई हइन। हे रे। का मम्मी? उठ, 12 बजे सोउबे? रतिये के बर्तन माज के सोए रहे ना, लेट सोई रहे। कवन बर्तन माजू है? चार ठे छुट्टा माज दिहू, 15 जरा जरा वैसे ही छोड़ दिहू। दीदी कहाँ है ना, कही दीदी? दीदी का करबू, वो मजही क्या दीदी? हमार बिटिया जाना तू ना, रात बिरात पढ़ के तब सोवत है। अबे ओका 2 घंटा सोवई दिहू, जगाऊ जिन। अउ फट्ट से बर्तन माजा, खाना पीना बनवाई क बा। ठीक बा, माज ले। जान तू ना, गैस चुका चूल्हा बनवाई बा तोहई, तो फटाफट करा ना। मम्मी, हमहू पढ़ई जाई। पढ़ई का करे जाबू? कलेक्टर बनबू का? पढ़ई जाई ही। कहाँ से पैसवा है कापी कलमे के? बाबू तोहर कमाए के मनी ऑर्डर भेजत हन का? पहले जा बर्तन माजत, पढ़ई के सपना देखू। ठीक बा, जात हई माजे। ई सौतेलिया ना, एका तो देख हमार आँख फूटत रहत है। सोई हइन 12 बजे ले, दुपहरिया ले सोई ही। इन्हा के माथ धोए खटाई के तब इन्हें नहीं रखे है। चला बढ़िया, जब लई बा एक नौकरे काम करत है, नहीं तो ऐसे नौकर चाकर रखे के पड़ते। काहे कि हमार बिटिया थोड़ो करे ई कुल काम। का हमार बिटिया जरा जरा बर्तन माजे का? अपने बिटिया के तो बड़ी होए, ओका मास्टराइन, हीरोइन, चाहे जवन बनई के होए, तवन बनउबई। अउ जल्दी जल्दी माज ना आवे। अबे चूल्हा उबारे के वहाँ घाम होइ जात, कहबू गरमाता। उठ जइहीं, बिस्तरउ ना उठइहीं। एका भी ना एखे नौकर कइले, अपने बापा के कहि दे एखे नौकर कइले। हे भगवान, हमार अम्मी रहत न पढ़ई लिखई देत, काम न करे के पड़त, हमहू आराम से आपन सोइत बैठित। कनिकाई भगवान खाए लइ गयन हमरे अम्मी के, उठाए लइ गयन। जल्दी जल्दी माज के दे बर्तनवा। माजत हई अम्मी। कहाँ माजत हऊ? सोहरावत हऊ कि माजत हऊ? अब माजत हई, गिर थोड़ी न जाबै। जबान लड़ाबू हमसे? कैसन कहत है, गिर थोड़ो जाबै यहाँ? ऐसे बोल जात है? पैदा होते त महतारी खाई नाहीं रही होते त कम से कम सहूरे सिखौतई। हमसे सबे सीख सहूर। हमार बिटिया बा जुबान तक ना लड़ौतई। माजत तहिन गिर परी, एहसान करत हऊ का? खाबो त करत हू? तोहर बाप मनियाटर नाहीं भेज देतई। हमरे भतारे कमाई खात हू। फटाफट ओका का माजत है, पहले टोप माज जरल का। टोपवा माजे तू कहने का माज, ले। रगड़, रगड़ी है। जल्दी से माज के आवा। खाना बनवा फटाफट। हे भगवान, हमार अम्मी सौतेली अम्मी आय, हमसे बर्तन मजवावत बा। भगवान, हम ई दिन न देखे होई तब आज बर्तन न माजी। पूरा मूड खराब कइ देत है सुबेरे सुबेरे, पता नहीं पूरा दिन कैसे जाए। तोहरे लोगन के किचकिच से ना हमार नींद कहियो ना पूरी होत। का बा बिटिया, आज बड़ी जल्दी उठ गयू? हाँ, स्कूल में फंक्शन रहा, ऊपर से तोहरे लोगन के किचकिच रहा है। तो अरे कहाँ से का सोई? बिटिया, का कही, एक जौन बात तोहर बहिनिया पैदा होतइ, एकर माई जब मर गए रही, इहू के मुड़िया मसक दे होई, त आज न उबतई न उतई। काहे न अइसन करती माई, ओकर बियाह उआह कई घटो। चुप रह तू, बियाह कई दे, कैसे बियाह कई दे? पहले तोहार बियाह करब कि ओकर? ओकर कौन बियाह जरूरी बा? अच्छा तू सोचा, अगर हम ओकर बियाह कई देबै त ये गड़ गुलमिया के करे? हाँ रे माई, हो जौन बेडे बैठ फरमावत हू, तब ऊ के करे? हाँ, नौकरानी करबू त पैसा देवे के पड़ी। हाँ। अबहीं ओकर बियाह करबै, आराम से पहले तोहार बियाह कई लेब, खूब धूमधाम से, रजवाड़े के घरे, एकदम हमार बिटिया जहाँ जाए, तहाँ 10 नौकर चाकर लगा रही। और ओका लंगल लूच किए कौनो बियाह कई देब अपन झेले। और का? कि ना बिटिया? हाँ। हाँ। ए मम्मी, अइसन है ना, हमें तनी 5000 रुपया दे दिया, हमरे कोचिंग में आज फंक्शन है। अरे बिटिया, तू लई लूहू ना, जा भैया से मांग लूहू अंदर हन। अच्छा, ठीक हाँ, है। जा, वैसे तैयारी अच्छी लगत है ना? हाँ। ऐसे जाइब कोचिंग। कहाँ गए रे? चाय ओय मंगाई, पी ले। हाँ, हाँ, मम्मी, मंगाओ। का होत बा? का मम्मी? मम्मी ने आई, दीदी के अपने चाय ओय न पियबू, सोई के उठ गईन। लियावत ही। पगलाई गई है आज ताई। रोज मुँह खिरकाई देत रहे बेडई पे, आज हमार बिटिया देखा नहाई धोई के रेडी होइ गई। अउ अपना मलछिनियन के नाई घूमत आहू। ई ताकत कैसे है मम्मी, देखत ही? अरे जैसे खाए कि अपने महतरिया पे गई बा ना, जैसे एकर महतरिया रही कटकटाही, वैसे इहउ गई बा उही पे। हमरे बिटिया के चाय लिया के दे अउर फटाक से खाना बनवा। बिटिया हमार कोचिंग जाए, जा। ठीक बा। अरे बिटिया, तू चिंता जिन करे, देख तू ना एक बात पे कैसे भागत है। हाँ, मम्मी। हाँ, जलवा पे जलवा। और तोहऊ कौनो भी दिक्कत रहे, पानी, दाना, खाना कुछ मांगे के मंगाई लेवा करा, हिचकिचावा जिन करा। हाँ, सही कहत हूँ मम्मी। कहाँ से कि जितने छूट दई जात है ना, उतनी देखा कपारे पे चढ़ल चल जात बा। हाँ, कौनो बात नहीं, तू जा पढ़े, तब एका उल्टी छुरी रेती थे। देखा तू? कटहिए डंडिए से रेतब। अरे, आज माजत रही, जबान लड़ावत रही। तोसे? और का, हम कहे, "माज, माज, जल्दी माज," कहत, "माजत तही गिर जाई क्या?" कैसे ही बोले शमशीर। तू चिंता जिन करा, जैसे तू पढ़े जाबू ना, घरत रहबे करे, लतवा लाए रगरब। वही लायक है, देखा तू, अबहिन ले चाय लेके ना आइल, हम जाती हूँ घर में लेके पी ले। हाँ, जा बिटिया, जा लइ ले फटाक से, तोहे लेट होता। हमार बिटिया देखा पढ़े लिखे में केतना तेज तड़ाक बा, और जहाँ शादी होए जाए एतना बखान होए, कहीं हाँ फलाने के बिटिया हवई। और ई मंगतिनिया जहाँ जाए ऐसे लुचुर लुचुर करे ना, सब कहेला भीख मांगे के बिटिया आई गई, न केथव में न केथव में। हमरे बिटिया के ना केहू होए। और चाय जाई देहू जल्दी से। ये हम बैठ के चूल्हा धरावत हूँ, आ चैया काहे ना लेके आऊ हमार? उ दीदी दूधवा पी ना, कोर्री चाय बनाए पीबू? कोर्री चाय तू जानत हो हम ना पीत है ना, हम दूध वाली चाय पीत है ना, हम करिया हो जाब कि ना? काहे ना बना चाय? बलाई का माई की? आ कैसे ऐसे बैठी हो जैसे लगत तो घुस जाइबे चूल्हा में। अरे बाप रे, अब कितना तेज आँच लगत बा। ए मम्मी, अब रुका, आज माई क बला के तुम्हें ठोकवाई ला हम। कोर्री चाय पियावतिन हम्मे, रोज जानतिन कि हम बेडे पे सुतल रही तबे चाय लाके दे देत रहीन। आज का भय बा तुम्हें? तू माइयो के जवाब देत हऊ। मम्मी रे, अब रुका, हम जाके खुदे मम्मी से कहीला। बैठी है ना ऐसे जैसे इनकर मुँह देखी। हम दिन रात चूल्हा पे खाना बनवत हई, हमें नाई आँच लागत है, नहीं आँच लागत है। दिन भर हम चूल्हा फूकत हई। मम्मी रे, कब से तोके चिल्लाती सुनात ना हो? का भा बिटिया? का भा बिटिया का राती के दूध पी गई है, कोर्रा चाय बनौले हो। तुहें जानत हूँ ना कि हम कोर्रा चाय ना पीत है, करिया हो जाब कि ना, इतना गोर है। के कहे सुनाई कोर्री चाय बनवाई बिदा, के कोर्रा पियत हो उनकरे अलावा? ओका कहित खाली अपना बिन कोर्री बनवा कर, हम सबके दूधे के बनवा कर। अबहिन खाली दाल डार के चूल्हा पे बैठल हइन, वो ऐसे चूल्हा ताकत रहिन। हम जाती बाहरे खाए ले, हमके लेट होई कोचिंग में। तई बिटियो बाहरे खाए ले है, इनका हम देख लेत है। सुन, बचपने से एका कोर्री चाय पियावत आवत ही, तबहु नाय करिया होत आटई, और तोका दूधे के पियावत ही, तबहु तई सांवर होत जाता है। तो का चाहत हो, हमहू पिए लगी का कोर्री चाय? नाही बिटिया, तू जिन पिए, तू काहे पीबू, कहत ही ना। हम फेशियल करवा लेब जाई के। हाँ, फेशियल करवा ले, और पैसा भैया से ले लिहू ना, जाऊ क्रीम उरीम खरीद लिहू। ठीक बा। हाँ, जा। इहिम चीनी चायपत्ती कुल एक्के में गाँज उठा बा। ई फुहरी ने लबर लबर कई के कुल इहिम गाँज देत ह, अलग अलग रखे चाहे। अब हाँ, इहिम छीट के तब चलत है, इनका बताइत है ना, हमरे बिटिया काहे कोर्री बनाई दीन, अपना बिदा बनाए होइहीं, उहइ सोचत रहिन उहुक दई देई। निपटे थे इनसे, सिखाई थे नहीं सहूर हम। कैसन रे? बैठी है का, मर गयो अब का? तोर बपवा बचरा उहो मर गयो का? मौन होइक बैठी है। बनवत ही अम्मी। बनवत ही मम्मी, ई कैसन कुल एक्कन धरे है? और हमरे बिटिया कैसन तई कोर्री चाय पियावत है? उ दूधवा रती के हम पी ना आए रहे। केथा बिदा दूधवा तई पी ना आए रहे? ना, बरवा नोचत हऊ। केथा बिदा दूध तई पी ना आए रहे? तोका पता हम ना सबेरे ही हमार बिटिया रोज कोचिंग जात है। तोहे कोर्री चाय पिए कहे, तुहू के पियउबू का? ऐसे मंगता फकीरे खिए तोहर बियाह कइ देब, लंगड़ लूच खिए ना, जाओ उहीं झेलू तब समझ में आए। अगिया बरता, दाल लाए हन, बीरबल खिचड़ी करत हन, उ चली जाए वहाँ बहरे खाए ना। अगर हमार बिटिया खाए के ना गई पढ़ाई, तब तोहू के रेतब आज हम खाना ना देब, जब ले उ पढ़ के नहीं आए। चला देखू, एका अलग अलग रखे और जल्दी से बनावे। इन्हें जल्दी से खाना बनाइ के देई, खइहीं। चली, आज लेटो होत बा एकरे चाय के चक्कर में। पैसो भुलाइ गए, भैया से पैसा माँगी। भैया, जल्दी से पैसा दो। केथक पैसा? अरे, 5000 रुपया चाही कोचिंग में, आज हमरे फंक्शन, मम्मी कहले है जाके भैया से माँग ले। मम्मी कहे से त हमरे लगे कैश वैश ना आई बाटे। तोहरे लगे कब कैश रहत है? जो अच्छा, ऑनलाइन कइ देत है, जो। हाँ, 5000 पूरा करिहा, अब एक तरह से ना 100 रुपया काट लिहा। जो, जो, कइ दे। हाँ। इनकर त और पढ़ाई में पैसा लागत है, 5-5 हजार रुपये उड़ावत हइन। अब हम मम्मी से कहि देब, हम्मे दइ दे त न दइ देही, तोहें खूब उड़वाई रही हइन। रह जब हमहू कहित ना, हमहू के पैसा चाहे, हमहू जा दोस्तन संगे पार्टी उर्टी करब। अरे बाप रे बाप, ई का रे? त हमार कापी काहे छुअत है? अरे लिखत रही यही पे। ढेर तोके पढ़ले के शौक धइले हो। काहे न अपने माई से कहली, काहे मुआ देली अपने माई के? दीदी, महू चली पढ़े? हाँ, पढ़े चली। बाप तार मनी ऑर्डर भेजत हन, जैसे हमार बाप देत हन। पढ़े जइहें ई। और तोर हिम्मत कैसे भइल हमार कापी छुए लेकर? ए माई, माई रे, आवा दा, आवा दा, आज तोरे जौन पढ़ले के भूत धइले है ना, हमसे ऊपर जाए चाहत है नी। बतावा, हमार कोचिंग के कापी देखा तू, यहाँ पे लिखत रहली है। देखा, हमार कोचिंग के कापी यहाँ पे लिखत रहली है। का रे? देखा तू, हई का बना दिए बा? देखा, ई कुल का बनाया बा, देखा। ये हमार कोचिंग के कापी है। एका कुकुरिया कही था, तेका समझ में ना आई होते, कलेक्टराइन बनी। तै जो बिटिया बहन का हम बल भर कूची थे ना, तोका लेट होता। हाँ, हम जात ही और कहा तू भैया से पैसा मांग ला, जब उनसे पैसा मांगे जा तो उनके लिए कैश ना रहता, ऑनलाइन करिए, 100 रुपया काट लिए। जाए दे बिटिया, ऑनलाइन कइ देही त अपन देख लियो, आजकल तो सबही ऑनलाइन ले लेत है। हाँ, तो 100 रुपया काट लेना, उनसे कह दिया कटिए ना, पूरा 5000 भेज दिए। यही डर के मारा तेका नाई पढ़ावत ही, अगर ई पढ़त ना तो तोहरो रिकॉर्ड तोड़। देखे नाई रहू बचपन में, दुई में गई रही, मेडल लेके चली आई रही, दौड़ ओड़ में कुली में तेज रही, यही के नाते तेका स्कूल वही नाई भेजित। ओका भेजे लगब ना त तू पीछे हो जाबू। हाँ, आ एके तनी समझा दा, आज के बाद हमार कापी छुई ना, हम जात ही। जा। का रे, तोका केतना हम समझाई, अच्छा बताओ, मारे गरियाए लतियाए तोका कौनो फर्क नाई पड़तै? कौन जरूरत रहा हमरे बिटिया कापी किताब छुए के? मम्मी, हमहू पढ़े जाबे। पढ़े जाई? हाय अम्मी। बर्तन चूल्हा नाई करत हईन, पढ़े जाई ही। बरवा नोचा तो पिरात है। पिरात है? और नोचब। आई। और नोचब, ले। और नोचब। पिराए। आजू बा छुबे हमरे बिटिया कापी किताब? नहीं। खाना बनाई आए, रोटी न पउबे का? हमार बेटवा रोटी खात है ना, जो रोटी पो। आई हैं बड़की, इन्हें खाना पीना बनाई, चली आइन मलेटराइन बनाई, किताब खोलई, और ऊपर कुल चिरई छाप दिहिन। हमार बिटिया जाए त जना सर जी ना बिगड़ी ही। बड़की पढ़वासु भई हैं इन्हें। एका ना अपने बिटिया से त दूर ही रखब, नहीं त इहू के परछाई पड़ जाए हमरे बिटिया पे। पता लाग ढेर परछाई पड़ जाए, हमहीं टपक जाई तब। बियाह गवन के करे हमरे बिटिया के? अउ हम न रहबे त हमरे बिटिया के ऊपर का बीते? जैसे इनकरे संगे करत है, वैसे हमरे बिटिया के संगे केहू और ऐसे करे, चाची ओची इनकर। अउ जल्दी से रोटी पोवा, खूब पिसान सान के पोऊ, इनाक लुड़िया के धई दे, नरम नरम रोटी पोऊ। बेटवा हमार खाए के जाए ऑफिस। इनकरे किचाहिन के मारा ना, का कही, माँ बिटिया पढ़ाई जाता त घरे किचाहिन। मरू राय जाता ही ने, अमृत के धरिया पी के चली आई हैं इन्हें। चली अपने बॉयफ्रेंडवा के लगे फोन करी। हेलो, अरे यार, कहाँ हो तुम? तुमको क्या पता मेरी माँ मुझे कितना मानती है, आज फिर 5000 दी है। और क्या, माँ बाप के समय में जो राज होता है ना, वो शादी के बाद नहीं होता है, इसीलिए तो मैं अभी से राज कर रही हूँ। शादी के बाद पता नहीं क्या होगा। अच्छा बताओ, कहाँ हो तुम? हाँ, जल्दी से बाइक लेके आओ, चलते हैं किसी रेस्टोरेंट में। नहीं, कैश नहीं है यार भाई, मेरा ऑनलाइन पेमेंट करता है ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक, जल्दी आओ। हाँ, मैं यहाँ पे वेट कर रही हूँ तुम्हारा। अच्छा सुनो, एक काम करना, हाँ, मुँह में गमछा बांध कर आना। हाँ, जानते हो ना कि मेरे भाई के दोस्त सब लोग तुमको पहचानते हैं। और क्या? हाँ, अच्छा ठीक है, जल्दी आओ, जल्दी। अरे यार, इंतज़ार नहीं होता है मुझसे। कितना तुम टाइम लगाते हो? अच्छा ठीक है, जल्दी आओ, मैं यहीं पे हूँ। ठीक, आओ। आज जाएंगे, पिज्जा खाएंगे, मस्त ऐश करेंगे। कहाँ गए रे? हे सौतेलिया, का जनी कहाँ मरि जात है, का दऊ नाई उठाए ले जात हन। का मम्मी? का मम्मी नाई, मम्मी कुछ खइही ने? पोहा बनवत रहे तोरे बदे। तब जा लइके आवा, बनवत रहू त। ठीक बा, लियावत है। हाँ, जा लियावा। चौड़रा मारत रहिन त पोहा बनवत हइन, बनई के धई दे हइन, ऐसे ही इन्हें के लइके आई जल्दी से। ऐसे ही बनत है, ऐसे ही अलगजरा ऐसे बनत है पोहा। केथक सहूर नाई बाटे इनका। हम त खाई लेत ही, लेकिन हमार बिटियवा न लतवा से न पूछे, जैसे तू बनाए हऊ। अब मोह जिन देखा, 2 बजे उ आए, जा तब से ओकर रूम पूरा साफ कइना, बेडशीट लगाई दे, तकिया अच्छे से धई दे और झाड़ू पोछा लगाई दे ओकरे कमरा में। ठीक बा अम्मी। हाँ, जा। ई बॉयफ्रेंडवा हमार हमेशा हमहीं से कुल पैसा खर्चा करावाला। कहले कि आज लइके हमहू आइब, तुहू आवा। आज अपनहू एको रुपया ना देला, कुल हमार पैसा खर्च करवा दहले। आज ओकर कुल गुस्सा कुल एही के ऊपर उतारी ला। ए माई! माई रे! आज आपन गुस्सा न कुल इन्हें के ऊपर न उतार लेत कहीं। का बिटिया? बिटिया, बिटिया किहे हऊ? कोचिंग गए तब दिमाग खराब होइ गया, तब ऐसे कोचिंग गए, आए तो फिर ऐसे दिमाग खराब होइ गया। अरे, बिस्तरा उस्तरा लगवा है, सोवा ना। हाँ, ई देखा बिस्तरा लगवाए हऊ ना, देख ला। ई बिस्तरा लगवाए ना, यही सोई जाई। एका कहे रहे ना, ई लगाएस नाई का बिस्तरा? मतलब अंदर आइ के लागत ठाड़ से ना बेड पास पसर गई। सौतेलिया, का जनी कहाँ मर गई, नाई देखाता। मर का गए, उ अइबे ना करी। उ जानत बा ना जौन किहे बा। और कैसन गए तोहार क्लास बिटिया? का क्लास जाई, जब घर से किचकिच होई के जाइला त ऐसे ही क्लास हमार बहर जाला। का भा, कौनो दिक्कत भा का? दिक्कत का भयल, ऑनलाइन पैसा आल रहल है, पता नहीं कैसे कुल उड़ गयल खाता में से पैसवे। ऐसे कैसे उड़ गए? अब पता नहीं कैसे उड़ गए। द अपने सर जी के नंबर द, हम उनका डायरेक्ट फीस दे देबई। सर जी के नंबरवा द, उनसे कह दे, हमार बिटिया गई रही आज, त ऑनलाइन नाई मार पाए सर जी, हम डायरेक्ट उनका दे देब। द बतियाई लगावा द। फीस थोड़न देवे के रहा है माई, वो तो फंक्शन रहा है ना, तो हमें चंदा जैसे सब बच्चा बटोरत है ना, वैसे रहा है। हाँ। चला कौनो बात नाई, रुका एका सौतेलिया के बताइत। चला माई, हमहू आवत हई। आज हमार इतना ही दिमाग खराब कइले हमार बॉयफ्रेंड ने कि मन करत है एकर जाके झोंटवा उखार उखार मारी। जब सबेरे जात रहली है, एकदम से मरले मूड खराब कइके दे दहले है। चलत ही, अब हमहू बतावत ही माई के साथे। अरे, ये तो महारानी है, फिर सोई गइन है। जब देखा तब ये पसरवासी होइ जाथिन। ए माई ले। का रे? पानी। हम देखे सुतत रहल ही ना, तबे हम गए उठाए के आज। बहुत सही कहू। हाँ, उठावा आज के पहिले। मंजनो लाई यहीं करबू? नहीं दीदी। हाँ, नहीं। कैसे दीदी? सोवत है? काम वाम कुल होइ गया? हाँ, हम अपन काम कइ सोई रहे। कौन जरूरत है अब सोवे के? दुपहरिया बनावत हऊ का? काम किया रहे, कुल बिस्तर ऐसे पड़ा बा, हमारी काम किया है। का रे, तोका हम सहेजे रहे ना कि हमरे बेटी एक बिस्तरा लगाई दिया, पढ़ के आए उ। हम तो बिस्तरा लगाए रहे। कहाँ लगाए रहू? मान तो हमार बिटिया झूठ बोले, अपने आँखी से देखे बिस्तरा नाहीं लगाए रहू। अखिए फोरी क्या तोहार? अखिया फोरही पड़ी इनकर। लागत त बा अखिए फोरही पड़े। ऐसे मन काल ना, ऐसे उखाड़ ली इनकर। ज्यादा बौरात हिन है। काहे नाहीं लगाए तई? बेडशीटिये काहे नाहीं लगाए, हाँ? हम लगाए रहे, हम का जानी के बिगाड़े से। के बिगाड़े? हाँ, हम बिगाड़ दिए, कह दे, कह दे। तोर माई आई बिगाड़ देहे होए। कौनो और लड़किया हन का बिगाड़ देही? अरे बिटिया, तोहसे जरन रखत है, तू चिंता जिन कर, बहुत जल्दी तोहर बियाह करब। देखत ही, तोहरे मामा से कहे है देखे बिना, मामा देखत है, नोरे दिल्ली में रहत लड़किया जानू, और रजवाड़े के घरे करब, जहाँ हमार बिटिया जाए एकदम राज करे राज। चार चक्का, ट्रैक्टर, जेसीबी कुल चलत, बिजनेस वाले हन। सही माई? और का? एका हो जोन गुंगवा नाई ने, जोन ऐसे भचक के चलत है, हाँ। वही गुंगवा से एकर बियाह करब। वही लायक है, वहू जिंदगी जाके बोहार देई। अरे एका बहकाए देब कि नौकरी मिले वाली, काहे कि एगो तैयारी करते ही बा, हाँ। लेकिन का करे नौकरी मिले? हाँ। हाँ, लंगड़ लूज बा, गूंग सूंग। हाँ। गूंगे के नौकरी मिले बा। हाँ। उही से करब इनका। दहेज फहेज लेबो न करे, लड़की ओका ठीक चाहे, उ तो गूंग बा, ये तो सही है ना, इनका बझाउब लंबा। लेकिन अगर वो जान जाए कि पैदा होता अपन माई खाएगा तो वो पता न करी कि ना करी। करे कि ना करे, उ तो समय बताए। फिलहाल अब इनका 5-6 साल थोड़ा करब, अब तई कई ले लड़किया बच्चा होवा और संभार लेही ओकरे बाद। हाँ। तोर लड़किया जब साल भरे क होइ जाए, 2 साल क होइ जाए, दौड़े लागे, तब इनकर बियाह करबई। अब तब से नौकरबाजी करई है। और बेडशीट जोन नाई लगाई ना, त मनत का थुथुनवा ऐसे मार फोड़ देई। जरन बा बिटिया तोहसी। हम इस त जरत जरत ही ऐसे करत बा हमरे साथे। सबेरे जाई थे तो किच किच कह दी, हमार दिन भर मूड खराब रहत है। चल गोड़ दबाओ, दबवाओ बिटिया, तहूँ दबवाओ। तोरो पिरात होए ना, थक गई होबे। नहीं, हम जाती, हमरे सहेली के फोन आवत है, हम जाती फोन से बतियाओ। जो अच्छा, चल रे, हमार गोड़ दबाओ, चल। ले। दबाओ। हाँ। खाए नाहीं है का? जोर से दबाओ। पाका कि नाहीं फोरत है? हाँ, निक दबाओ खूब बढ़िया से। वाह, इतना मजा आवता। ऐसे दुइ चार ठे सौतेली बिटिया होइ जाए त कितना मजा आवे खटावे। कौनो मूड़ दबावे, कौनो गोड़ दबावे, कौनो बर्तन लइके दौड़े, कतौ चूल्हा पोते, कितना मजा आवे। चल बस कर। थरिया में जो अच्छे से खाना निकाल के सलाद काटि लेहे, और दाली में घिउ नाई देहे, रोटी में घिउ चपोड़ देहे, ओकरे बाद हमरे बिटिया के देहे, और भिंडी उ नाई खातई, ओका बिना दूसर सब्जी बनाए है ना? किथा के बनाए है? आलू प्याज। हाँ, भुजिया जो ओका दे। बिटिया के हमरे निकाल बढ़िया सलाद उलाद निक काट लिहू। और अब 10 बात जिन सुनवाओ, अब डायरेक्ट झोटा नोचब तोहार। माई नहीं ते तनी आराम कइ ले, खाना दइ देहे, पनियो दइ देहे, इना पानी बिसर जाई। अरे वाह! का बा मम्मी? बहुत बढ़िया। जात हू कतई माँगई क्या छक्कवन की नैया? नहीं। बहुत सधान हऊ लिपस्टिक लगावे बिना। खेद देई का लिपस्टिक खूब लगावा, भतारे बिना सधान होबू। बरवा जिन नोचा। काहे ना नोची? के का लिपस्टिक लगावे बिना तोहई? इतनी मन बड़ तू होइ गया हऊ? हमरे बिटिया के देखत हू ना तो तोहरउ मन कहत ना। बिहान को भतारक लगे जाए तोहरउ मन कहे। का भय माई, तनकी भर लेटी ला तोन्हे ने एकदम किस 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 कहि के हमार कपार खाई जात है। अरे का भय, इनका मुँहा देखा। अरे, ई तो हमार लिपस्टिकिया हौ। ई जानत है कितने के लिपस्टिक हौ? तोरे औकात से बाहर के लिपस्टिक है। 1000 के खाली एक लिपस्टिक हौ। पोतत हइन लगाई के। आई रे मम्मी। कहाँ जाबू लगाई के? आई ले तही लगाया, अब हम ना लगाइब तोर जूठ लिपस्टिक। कहाँ जाबू लगाई के? लई चली का कोठा छोड़ देई नाचे? कहूँ न जाबै। तो केथा बिना लिपस्टिक पोतत हू? छोड़ाउ एका। छोड़ाउ। छोड़ाउ। लिपस्टिक लगाई है। जाना तू, हम लगाइत है ना, हम इतनी सुंदर लगित है, तू सोचत है हमहू लगा लगा लगी। ले जा धर बिटिया। नाई, अभी हम लिपस्टिक ना लेब माई, ओकर जूठ लिपस्टिक हम लगाई, इतना हमार दिन ना गिरल बाय। खाई ले गयो ना, 1000 रुपये के नुकसान कराई दिहू। ए बिटिया रे, हाँ फलाने जौन नाई है, गुड्डू क हिये, उनकरे हिये ना, उनकर माई कहत रहन, झाड़ू पोछा करे बिना हमका केहू चाहत आटे। हाँ, ते एके भेज दे और बर्तन माजे भी दे। हाँ, हमारे 1000 रुपया लाए के दे, हम दूसर लिपस्टिक। ते काम करी, एका भेजा करी, फालतू यहीं रहत है। घरे के काम करे के बाद जाए, उहूँ 1 घंटा काम करे, महीनों 1000 रुपया आए ना, हाँ। तोरो पड़ जाए, फिर हर महीने आए खर्चो चले। हाँ। आखिर ई का नाई खात, एकर पेट नाई है, एकर बाप त बम्बई में गा दूसर माई पटावता, पैसा नाई भेजतई, त कहाँ से खर्चा चले? करे नहीं, भट्ठवा पे लगाई दी ईटा सीटा ढोवई। कहूँ लगाओ माई, ओसे हमसे ना मतलब, हमारे 1000 रुपया ही लाए के दे, हम दूसर लिपस्टिक लेब। चल तई न लगौबे बिटिया, लेकिन हम त लगाई लेब, लेकिन एन्हई न देब। केतना ना 1000 के लिपस्टिक है, नुकसान थोड़ो करब। इनका शरम नाई आई, लिपस्टिक उठाए के छुई लीन है। और आजुक के बाद अगर हमरे बिटिया कौनो चीज छू, तब जाने रहू, देखू तोहर का हम करीत हाल। ले बिटिया शीशा ले, जो तई आराम कर। आराम का करी, तोहर लोगन आराम करे देबा तब ना, इतना निक के नींद लगल रहली है। राती भर पढ़ित है, सबेरे तनकी भर सोइत, तो तोहर लोगन के किच किच से हमार दिमाग जुड़ाई गयो ना, बिटिया के हमरे जगह जुड़ाई गयो ना, अघाय अब इहीं। तोहे तो मना कहत इहीं सीढ़िया बान्ह देई, इहीं परी रहा। और काली संबतिया लेत ही, उनकरे हियाँ जाए के बर्तन चूल्हा किया करू, माजा धोआ करू, झाड़ू पोछा करू। महीना के जौन आए हम पैसा लेब, और पैसा के बात तोहे नाई करे के बा, ठीक बा? खाइन हमार बिटिया खनवा दे रहे? अबे नाई देहे है। काहे नाई देहे है? दीदी से पूछे, कहथिन अबे हम ना खाबै, अम्मी खाई तब खाब। हाँ, तो खाना बनाई के नाई दे रहे, हमार बिटिया गई पढ़ाई, उहीं खाए रही, तबई नाई खाए से ओकर पेट भरा रहत है। जब बनाई देबई न करबू, अब का करब जौन डेकचो भर भर उसैक धरे हऊ है, ओका का करब, गोरू खियाऊ? तोहइन के ठुसवाऊ बात देखू, कुल तोहइन भरबू, हमहू न खाब, उहू न खाए, कुल तोहइन भरू जौन नाए हऊ। जब जल्दी से बनाई के ना देबू, हमार बिटिया वैसे ही जाए, तो खनवा त कुल नुकसान ही होए। अब का बैठी हो यहीं? जा माज धोई ने आवा खलिया एक बर्तन। एकरे कुकुरिया के मारा ना बोलत बोलत माँ मोह पिराए लागता। लेकिन ई सौतेलिया ना जुड़ाता ही नाई ने। हमरे बिटिया के देख के जरत कंपेयर करत है आपन। बाइन हमरे बिटिया के न्याय। बढ़िया आइन है।